हे, अपने के तुलना करे लागत हियो। अरे महारानी, तौलिया कहाँ है? जाइत बाय नहाए। नहाए के लिए तो साबुन के जरूरत पड़त है, तौलिया का करबो? अरे महारानी, अकिल दिए के लिए शुक्रिया। पति पत्नी में सॉरी और thank you नाहीं बोला जात है। अरे बड़की जिज्जी, का बहसबाजी किहे हू? दइ दियो, बड़े जने तौली मांगत है। एक बात बताओ, तौली दी इन्हें कि जवाब देई? अरे बड़की जिज्जी, तौली दइ दियो। हमरे समझ में नाहीं आवत है, इन्हें तौली दइ दी तो जवाब केका देई? हम तुहसे तबाह बोल गएन महारानी। जतना शक हमरे ऊपर करत ही, उतना शक तो केहू दुश्मनो नाई करी। काल हम नरेगा से काम कइके आएन, ओहर से पड़ोसिन अपने मायके से आई। दोनों लोग कहिया गली में देख के, "ये मोटकऊ कहाँ थे, लावे गए रहो का?" देख लिया झिनकू के बप्पा, ज्यादा जलन तो देवाओ ना। बगलिए अपन पड़ोसन अपने पति के साथ रोजे घूमे जात ही। अरे झिनकू क अम्मा, हम तीन चार बाजी उनसे पूछेन, लेकिन पता नाहीं काहे इनकार कइ दिए।